कौन नदी गाड़े तोरा अंदर में दिमाग चलत बा? चल सीधा घरे। चल घरे, हग ली है। घाम लगा। आए अब भाई बाप के साथे रहइ, एक ही आइ गे बा रोटी पर। चल बहिनी, चल, चल दुल्हन आओ। चल। आ, छिनराई चालू होई कि बताहार छिनराई। चल आगे, चल बाहिर रखना। क्या हो पीछे रहा हमरे। महतारी हो भाई। एकदम छिनराई चालू होई के बात। क्या है ये, हम कह सके तू नाहीं कह सकतू, हमार बेटवा जबर मर्द हौ कि मर्द, मर्द एकदम। हाँ, बड़ा चौड़ा लग गई का? चुप रह, चुप रह। जानी की बात। एक काम करता, तनी पानी पी ले बेटा। चला अच्छा। चला। चार दाईं झाड़ू लगावत तनकी दुआर मोहार चिक्कन देखात है। अरे ई देखा, फलाने के लड़कवा हो, गुंगवा बियाह कइले, सोरी राम रे। बड़ी नीमन त देखात पिछवरवा से मेहररुआ। आय दहिजरा के नाती देखत लजात बा, मुँहा तोपे बा, हैं, जैसे केहू चिन्हबै ना करी कि फलाने के बेटउआ उहै बाट। ई बेला होई गया, अबहीं तक घर में घुसी हईन। कब से कहत है, "आओ पियाई दे, आओ पियाई दे, हमें कामे जाए बा।" इनकर मम्मी एक दाईं पियाई के गईन, इनकर मम्मी दूध पियावत है, हम त जहर पियाइत है। हाँ, अउती कहाँ रे? अरे हमरे राम रे राम, या का माई भागत हऊ, कुकुर समझे हऊ, लप लपावत हईन, हमें नाच नचावत हईन बुढ़ाई में, आय? नचावत हईन बुढ़ाई में हमें। अउ तो कान्हा ले बिस्कुट ले, ले, ला, ले, ले, आ, आ, ले, ले। हाँ, माई बिटिया बाटू एकदम फरहरे। आवा, आवा हमार रनिया, आ, बिस्कुट लेबो? बिस्कुट? ए, ए, करा जी, कब से बोलावत है, हमें नाच नचावत हऊ। ना, ना, जे रोवा, ई करे है। गइन माई कटैया भी नहीं, एक दिन आए बटे गइन, हाँ? लपिया, कब से ये पियावे बिना बोलावत है, तो भागत है, ले, पियो, मुँह पाओ। ना, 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 लाला हमार लाला, हम चार ठो असर घसर पैदा कइके फेंक दे हमार लड़का, खाए पी के जहाँ मन तहाँ चड्ढी कपड़ा निकाल के बहा बिलान। कौन नदी गाड़े तोरा अंदर में दिमाग चलत बा? चल सीधा घरे। चल, ई घरे हग ली है। घाम लगा था, चल, गाड़ी में चल। इतने फरारे त हमें रोडे रोडे लिया के आया है तू। अब कैसन तू रहरी रहरी लिया के आवत है? एक बात बताई? और तू मुँह ना बान्हत रहा, वीडियो कॉल एक एक दू दू घंटा बतियात रहा, आ कैसा तू मुँह बान्हे है? अच्छा, समझ के घाम लागत है। अच्छा, चला घरे। हाँ, कुछ समझत है तोहार इशारा। आ तोहार भीतर कूचब ना, तो समझो ना पाई। हाँ, रस्ते भर तो पकाए के धई ना, दिमाग एकदम चाट गया है। दिमाग के दही बने। हाँ, हाँ, चला घरा। अब कितनी दूर बा घरा? चला। का बताई, इतना छन पे छन लैटरिन होत बाटे, पेट एकदम खराब होइ गे बाटे। एक त दुल्हनिया गुस्साई के हमार चली गे बाटे। का बताई, एके पोती लइके आपन जरत मरत हई, एके बेटवा हमार पतन कहाँ बहा बिलान हो बतावा। एक सुबेरे के निकला बा, अबहीं तक आए से नाय। हाँ। खुश रह, खुश रह, जिया जागा, पूतो नहा, पूतो फला। के हऊ बहिनी, हम चिन्हत ना हई। करे ते मांग भर दे है। करे गुड्डी गुड्डा खेल बाटे ते मांग भर दे है, आय। हाँ, एक ना मांगा। का हो? ये हमरे भतारा के लग रे, पुलवा का डिब्बा से मारत हऊ। तो का करी? कैसन भतार हमार बेटवा बा? अभी ना ते बताए भी आ कैले है, हम्मे आए बता। पेट से हव कहिया तै गर है मिलाए। हाँ, हम बेटवा तुल्ली मारत है सुबेरे से, एकदम पेट झरा जात है, एकदम साड़ी नाई समरत बा हम। तोहरे बेटवा है समझ ना पाऊ तो खाए कहत है। अच्छा, खाना खाबे? बड़ा नीक काम कई का है दहिया, रुक राती अब्बे तोहे हम खाना खिया। पियाई थे। अच्छा, एनकर माई का उते फिकर होई गए तो हाँ, मामा। अरे, हमरे का लागत अरे, ए मम्मा, तोहरे ना समझ में आवता, जब तोहरे लगा 2-2 घंटा वीडियो कॉलिंग कई बतियात रहे फोनवा में। हाँ, हमार बेटवा इतना सीधा साधा, एकर जुबान नाहीं सही बती, का तोसे वीडियो कॉलिंग बतियाई? या देखा, मोबाइल देहे हैं, और देखा, या दू ठा अंगूठी देहे हैं। अरे। और ये देखा, या देखा। करे त के कर तोहरे चोराइ के लइ रहे? देखा, और ये देखा। अरे हमरे राम। ए अम्मा, देखा, एक या देहे हैं। जा रानी, एक्कौ दाई हमें ना बताओ। और सुना, कहत रहन क्यों ना लेटर लिख लिख ले देत रहे, लेटरवा को हाँ रखे। बहिनी, एनता भगवान की है डायरेक्ट पैदा होई गए रहन ना, कहाँ इन्हें केउ पैदा करस, कहाँ इनके केउ बा। अरे देखा हे या देखा सुई धागा देहे हैं, या देखा। नदी गाड़ू माई के बिचा तो लुगा ना लेके ऐसे कूची दे मुँह हाँ वहाँ इनकर। अच्छा, ए बूढ़ा, ए बूढ़ा, जाए द मारा वारा जी, जवन गलती भा। कहो, बतावा, चुप रहा, पहिले फरियावे हमरे बेटवा से करे, ई बताओ। हम सोचे रहे अंड बैंड बाजा से तोर बारात लई चलब, चार ठे नात हित कबीला बोलाई, मेहमान अइहैं, चार ठे नाचत गावत ठुमकत बजावत लई चलब बारात। अच्छा, तोहई इतना पैसा चलता होई गया तो कहाँ से ही कुल ले गया? माई भुलाई के लेके आवत है करवाई के। ई त लागत हमार बुढ़िया बड़ी खैचड़ लागत बा। इतनी खैचड़ बा, अब जाए दा, नादानी कई देहस, लड़का बाटे, अब तो अपन माई है, डलही पड़ी हमें। हला हो। हाँ। जा बेटवा, एकदम नाम दुनू जने रोता ना, वैसे एक अच्छा, परछान कैले। तोहरा अब परछान कैले निक मामा। चल अच्छा, गोड़ जिन पकड़, रो जिन। चल बियाह कैले है बाटे, तब कौनो बात नहीं। एके माई हरदम नैहरे सजी रहत हिन, जाए अब भाई बाप के साथे रहै। एके आई के रोटी पवार। चल बहिनी, चल, चल दुल्हन आओ। चल। आ, छिनराई चालू होई के बतार, छिनराई। चल आगे, चल दहिया रखना। क्या हो पीछे रहा हमरे। मातारी हो भाई। एकदम छिनराई चालू होई के बात है। ए अम्मा, का जानी कवन घर में बूढ़ा करत है, करे की ना। ये मना कहता सोई जाई, थक गई, बने गोड़ पिरात बा। नैहरे से पैसा लेके आए है, तोके निकालत है ना, खोलत है ना। एक नंबर का नशेड़ा है का तू? हाँ, फिर सही कोहनी मारब ना, मुँह से फेंचकू फेंक देबा। हाँ, बोला। खसाई दी थी। भीतर भीतर के कुछ नहीं ना कि उसका वो न करी जो ना। इसे चप्पल से मारो, दो चप्पल पे सही हो जाबा। चुपचाप बैठा रहबा। ए, ए, करे है। उसे और बैठा ना, टूट जाबा खरखराई के। ए, बूढ़ा निकल जाओ तू। जैसे बेटवा खैचड़, वैसे महतारी खैचड़। ए, कुने ऐसे हम मारब अब। मैं बूढ़े पास जाई। चुप रह, मुँह बंद कर, जरा सीधे बप्पा थे के। हाँ। कैसन लाला तू रोवत है बेटवा? का बा? हाथी असाइन तहन पकड़े खाई कमजोर जिन समझा, बताए ना था, हमरे बेटवा के मारू जिन, हमारा अखिए कान में निकल जात, करे जाओ, कांपे लागत है। ए, बुरा मारे ना आए। खड़ी हो बा भैया, खड़ी हो बेटवा। हाँ। बैठा हो, बैठा। हाँ, ला। बैठा, सीता के गोड़ भहाने, हाँ। तोहरे सामने खटिया बैठी रही बूढ़ा माँ। अरे पंछा खैले मारत नाई है तो अपने रात है इतना। अरे नाती गाड़े जब इतना गड़ फट्टा है ते का करे बियाह कैले है? आई कैसे में रखबे मेहरारू तोरे करे जनाई बा। मारता है कि हिजड़ा? छक्का हो, छक्का। अरे हम मीजे पिया है ही, हम कह सके तू नाई कह सकतू, हमार बेटवा जबर मर्द हो कि मर्द, मर्द एकदम। हाँ, बड़ा चौका लग गई का? चुप रह, चुप रह। तनखी भर तो रोवे लागत है, कैसे का ये मुँहा बांधे है, चश्मा लगाए है, लजात है, बियाह कैले है का? हाँ। घाम लागत रहा, घाम। त अब कवन घाम लागत है बेटवा, अब त खोलला। अच्छा, जा सुहाग रात मनाई लेबा, तब है फल बना जा खाया। हाँ, बुरी है, है, सोझारे बैठा रहा, तू जल्दी कर तू अम्मा। हे दुल्हनिया, हमरे गनमाऊ ना आवत रे, काव बताई? कहो हे अम्मा। का दुल्हनिया? कैसन बड़ा हल्ला होत बा? खुश रहा, खुश रहा। हाँ, हल्ला होत बाटे भाई, अब देख ला, उहे बैठी है महारानी हमरे। अच्छा। हाँ, भगवान बाटे। हाँ, उहे तो। हाँ। हाँ। मेहरी संस्कार है ना देत है। मेहरी बैठी घूरस, कहाँ धरती रे? धरबी के का हालात, हम ही धरी तोके। घूरी देब भाई। खुश रह। अरे राम रे राम, देखत हौ। बड़ी छटकोर बनाई है रे, पूड़ी का जनी केतना पोए है, तब ने चलिया। कहत है हमरे बेटवा छक्का, छक्का रात पता न कैसे चली आए ने टिकाई के। सही बात बा, तब का लोभाई गई। वही तब ना, गाँव दुल्हनिया का के गाय दे नगद के, गाय दे। अच्छा, परछा, परछा। परछन चली है श्री शक्ति के अम्मा, परछिला हो लोढ़ावा धीरे धीरे, परछिला हो लोढ़ावा धीरे धीरे। परछन चली है श्री शक्ति के अम्मा, परछिला हो बेला। तनी जल्दी जल्दी कर तू अम्मा। अरे राम रे, एकदम करकरा है इस अरे, रात मनावे तब वही बिना भगवान है ना, तब काहे पता ना उधर ले जाए के आए हो तू। हे बूढ़ा, ज्यादा बोलू जिन। चल, अच्छा, परछन चली है श्री शक्ति के अम्मा, परछिला हो लोटावा धीरे धीरे, परछिला हो लोटावा धीरे धीरे। का दुल्हनिया और काखे नगर से गाय दे। अरे देखो अम्मा, गिरे उरे ना। है श्री शक्ति के अम्मा, परछिला हो सुपवा धीरे धीरे, परछिला हो। 1 घंटा लग जाए परछन करे में। अरे बहिनी, मुँह बंद करे रहा तू, तोहार माई बर्रे खाए पैदा करे है का? चल गोड़ बक, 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 बक। पूरे ताकत है, गोड़वा रख दे। तोहर गोड़ धरे का थे माई के, हमार धरा। मामा हंसले। खुश रहा, खुश रहा। अरे हमारे माई छोड़ दे बुका। जा। अरे हम तू बहिनी एकदम रहू बौखलाई का। जा ही पाछल कर, हम जात हैं। ले बहिनी रे, जैसे लगा दे ई दू चार दान हमरे घरे आए, तू देखा तो बा। तनी गए ये नहीं मामा चाहे जवन घुरमुसा है इसका। ए तो राला जात बाटे देख। जा, जा भाई, तो घुसा जा। जा, तू का बैठा है? जा, जा। दिन में सारा रात मना ले देता हूँ। जा। जा, पर्स लेके बेटवा, अब जा, अब राज कर। हाँ, जा। महतारी पाई के बाटा नगद चाहे जवन दिन देखाई दे। बस करा, जा, जा भैया, जा जल्दी। जा। इंतजार करत होई दुल्हनिया। अरे हमरे राम रे राम, अरे हमरे था बहिनी, एकदम नाम रोशन कर देन हमार सपुत्र। हाँ, इहे दिन देखे बिना पैदा का अम्मा, हम तो सोचे मटमंगरा भतवानी होए। अम्मा। का हो अम्मा, का देवे आए बाटू? आए भाई, कहा बाटे कि बड़े चोरी चोरी बेटवा के बियाह कइलू हो। अब का करे, सब वही वही कहा बने, जरफ नमक सिरके छिरके सब चला आवत हो, ऐसे केहू ना लौकी, अब कुछ काम रहे ना, केहू ना लौकी। अब कैलेस तो कैलेस कहो के भगाए दे, मार के का तो हमरे औलाद। अब लड़किया जब जांगी प्लाटिंग कइ देस तो के मने कटवाई थोड़ी ना। कटवाई अरे बहिनी, कटवाई ना। अरे जब केहू के बहिन बिटिया के नहीं सुने ने, खूब लुग्गा उड़ावे, इनके घरे जाके। तो कवन से हमरे चार ठे पाँच ठे भगवान बिटिया देरन, कवन से ऐसन काम करे? उ तो बेटवा रा, बेटवा उहे का सौ जुट्टा मुँह ते तब ओकर कुछ ना हुआ बाटे, कवन इज्जत जात इहे समाज में इहे कुल गलत होत है। बेटवन के मनई मन बढ़ाए रहत है, बिटियन हुआ कह दई है तो हमार मछिया उखड़ गई, जब बेटवा करत हन तो जाम जात है। अब का बताई, चला कइले हस ऐसे बहिनी, तोहार सबके का फाटत, राखे बितावे खम्माई बाटे, तोहार सबके का फाटत, तू सब अपन अपन बिटिया बेटवा बटोरत जा, हाँ, ध्यान देत जा। अरे राखा चाहे भगावा, हाँ। अब तो रखिया कटाई के आई गए। हाँ, जा बहिनी, दुनू जने जा हो, नून जिन डाला, नून जिन डाला, दूसरे घरे जाए के कूद कूद बताओ रे, पतरी ले आवत रहू, खात रहू, परोसा उठा उठा ले आवत रहू, अपनी दे बचाई लू। अरे चल, हम बहु बोझ दे के तोने जितना खिया हो बटोर के ले जाए अपन। हाँ, बहु भोज तो एक दिन देबू, ये चार चार दिन खात रहू, भर भर थरिये ले आवत रहू। चल, एक हम मरब तो हमरे तेराई पूरी तो हमने खाई ले है, हाँ? खाई ले, खाई ले, हाँ, खाई ले। तेराई अपन तोहर बेटा हुआ, पतोहिया तेराई ना करे। अरे, इतना घोड़ा खमाई लोगन बा जिंदा है, बताओ, ताना मार दिन हो, ताना।